काकी, Happy New Year। Happy New Year, Happy New year. कहो, कहाँ गया रहा? कहूँ नहीं काकी। हमसे झूठ न बोलो, रतिया भर नाचे है मन्नवा के साथे डीजे बाज के। हे काकी, जौन कहे क होई हमका कहो। हाँ, ये का है? तुहका बर्बाद वही करत है, तुहका ना कही तो केहका कही? तू जेहका मन कहे तेहका कहो। अच्छा, अच्छा। हाँ, और नहीं, 5-6 तारीख के हम दिल्ली जात हैं, हमहू चले जाई। वही के कहे में गयो रहा, और ऊ तो बर्बाद है ये है। बर्बाद नाई है, दिल्ली में एहन कोठी पर काम करत है। अरे तो अबही उमर है पढ़े के, पढ़ लियो। और अभी दिल्ली बम्बई बहुत परा है, ठीक है? चलो ठीक है, हम ना जाबे। अबही काका तोहार जब तक पढ़ावे तब तक पढ़ लियो, और नहीं तो अपने मन के रहो, जब तक पढ़ावे तब तक ढंग से पढ़ लियो। काकी हो, काका से तनी कह के हमार नमवा कटवाइ दियो। नाम ना कटवाओ, कटवाइ दियो। दुई किताब कौनो विषय और पढ़ लियो, ओकरे बाद में तब जौन मन हो तौन किहो। कौनो विषय जब तक काका तोहार पढ़ावे पढ़ लियो दुई किताब कौनो मेर, ओकरे बाद में जौन कहबो तवन करवाए देबे। 10वाँ पास किहा के बाद में हम गाड़ी चलेबे। बताए देहन जौन मन होए तवन किहो। तू कितनी नीक हो काकी। हाँ भैया, तुहका अपने लड़का से ज्यादा पालन पोषण किहन है, अब तो अपने मन के हुई गयो है। हाँ काकी, लेकिन तुहू के हम अपने महतारी से ज्यादा मानित है। तब भाई आज हमका ई दिन देखे पड़त है, हमरे कहे सुने में ना आई हो। ठीक है, तनी हम बाजार जाइत है, तनी देर से लौटब। ठंडी ज्यादा होत है। तू परेशान न हो। परेशान के बात नाई है। तब तू सब कोई खाए पी लिहो। हम सब कोई खाए पी के सोए जाई और तुम नहीं भूखे रहो। हम कहित है तू सब कोई हमार चिंता ना करो। हम तोहार चिंता ना करी, तू कहूँ खाए पी के तो नहीं आइबे हो? होइ सकत है कि दोस्त के यहाँ खाए के आई। आए के घर ही खायो। हम तहरी बनावा जाइत है और चाउर बिचार भेन है। ठीक है? ठीक है, ठीक है। ठीक है, जल्दी आयो। और चाहे तो हम एक तहरिया छोड़ दी, बनाई ली और जल्दी चले आयो।